गई भतार काटिन, कहूँ नाहीं देखाए पड़त है कुल मिली। ललकी, ए झिनकी, ए मोटकी, कहाँ हयू रे? मुँह पिराए लाग गोहरावत गोहरावत, कउनो भतार काटिन बोलतिन नाहीं ना कि घरा मा है कि बहरवा। खाए खाए कुल मिली पगुराए गए हुइहें पगुराए। हमार बतिया सुन के ई कुल मिली अनसुना करत हईं दादा। का हुए अम्मा, का नकटी फाड़े डारत हयू? का हुए अम्मा, चिल्लात बाटू, मार गोहार मचाए हयू एतना जोर जोर से कि पूरा गउँवा जौरा क मनइया सुन लिहे। चूल्हा बारे रहेन, चूल्हा छोड़ के आए बाटेन, दाल भात चुरोत बाटेन। हमार अवजिया सुनाए नाहीं पड़त तोहरे सब जनी का, बहिर होइ गए हुए। हरदम गोहरावे का पड़त है, तब तोहरे सब जनी कहूँ आवत हउ दौड़ के। ई नाहीं कहत हउ कि बुढ़िया एक आकर गोहरावे तो लाओ सुन लेई फट से। अरे अम्मा, मसाला कूटत रहेन, यही से सुनाए नाहीं पड़ा। अबे मसाला कूट के जाए गोबर पाथे, तोहले तू बुलाए लिहू। हमहू जात रहेन अम्मा, दाल भात छोड़ के एक ओर सब्जी छौंके, एक ओर रोटी बनावे। का होए अम्मा, का करे बुलायू है? मोटकनो कहाँ गइन? ओए नाहीं देखाए पड़त हइन। कहाँ गइन घर दुआरिया दिए? कहाँ बाटिन ओए, बताओ हमें। अरे झिनका, जानत बाटू बड़की दीदी कहाँ बाटिन? कनवा मा का खुसुर फुसुर होत बाटे? साफ साफ बता नाहीं पावत है कि मोटकी कहाँ बाटिन? हमें नाहीं पता बा अम्मा कि कहाँ बाटिन बड़की दीदी। का करत जात हू घरा मा रहि के, हैं? यो नाहीं देख पावत हयू कहाँ मोटकी गए, कहाँ नाहीं गए, हैं? कौन लड़िया नाधा रहत हयू? तोरे सब जनी का कुछ पता नाहीं रहत है। का हमरे ऊपर न रहत है बूढ़ा? हम केहू के ठेका लइके बैठी हन कि रखाइत हन कि के कहाँ जात बा, कहाँ नाहीं जात बाटे, हैं? हमरे सबका और कोनो काम धंधा नाहीं रहत है कि बड़की दीदी का बैठ के देखी कहाँ जात बाटिन, कहाँ नाहीं जात बाटिन। हरदम छुछुआते तो रहत हइन उहे, पता नाहीं का जानी कहाँ गए होइहें, हमें नाहीं पता बाटे। जरे जाए, कमो करो, ऊपर से बोलियो सुनो, हाँ नाहीं तो। अपना मूड़े पर चढ़ाए बाटिन, तब नाहीं बूढ़ा हैं, एको टोक बोलिहें डटिहें नाहीं, और हमरे सबका उल्टे बोलत डांटत रहतिन हमेशा, उन्हें तनिको भर नाहीं बोलिहें डटिहें, खोपड़ी पर बैठाए बाटिन, तब भोगो। आज आवे मोटको, आवे मोटको, आज उनके हम बताईथन, एकदम से बौराए गहिन, आज छोड़ब ना। का हियाँ खड़ी होके टुकुर टुकुर ताकत बाटिउ, जातिउ नाहीं, जौन करे का बाटे तोहरे सब जनी करो, का हियाँ खड़ी बाटिउ, जा। कहाँ गए मोटकी गदहिया भैंसिया, कहाँ गए? मारे टहला आज, मारे टहला, आज यहीं रहिया मा बैठी रहब, यहीं खड़ी रहब ताकब। आज देखो मोटको के, मोटको के देखो कौन गत करी बाटेन। मोटकी, ए हथिया, भैंसिया रे, कहाँ हयू रे? राम जाने कहीथन बहिनी, एकदम जी कचुआए के धइ दिए बाटिन। ये घरे वो घरे छुछुआए का कहि दियो, हैं? एक टहल ई मेहरारू करत नाहीं है। बूढ़ पुरनिया होई के हम केतना काम बूत करी दादा, एतना जीव उबिया गए बाय हमार ना। चार जनी बटुरी होइहें, गलछटत होइहें, यहार के चुंगलाई, ओहार के चुंगलाई। ई मोटकी के ना जानी केतना नीक लागत है, सबके घर के जायजा लिए मा बाझ रहत हइन, आपन घर नाहीं देखतिन, मोटकनो हथियो के सुड़ो। हमें तो लागत बा ललका दीदी, आज बुढ़िया ई बड़की दीदी के ऊपर बिखाने बाटिन। देखो का होए आज मोटका के। हमार तो जेरा जुड़ाए जात बा झिनका। हमहू सोचित बाटन बड़की दीदी खूब बोली डांटी गरियाई जाए तो जू जुड़ाए, हाँ नहीं तो। चलो यहीं चुप्पे चुप्पे सुना जाए, देखा जाए का होए आगे। ई मेहरारू से तो हम एकदम कचाए गए हन, कचाए। हाँ, बता बूढ़ पुरनिया मनई हम केतना टहल बूत करी हैं, तनिको जिम्मेदारी मोटकी लेतन नाहीं हइन कि हम घर के बड़ी बड़कवा होई हैं। इनके पीछे दू ठो औरो तो बाटिन, इन्हें मोटको का कुछ करे का कहा हो ना, खाली छुछुआए का कहि दियो, इनके दीदी के घरे, उनके बहिनी के घरे। आज आवे मोटकनो, आज आवे तो उन्हों का बताइत बाटन, खाली तसला तसला भर खाए का कहि दियो और खाए का छुछुआए का कहि दियो। यहाँ घुसुक के बैठी हैं, वहाँ घुसुक के बैठी हैं। अब्बे जैसे खाना तैयार होइ जाई, तैसे आए के हुरिहें, आपन हाड़ी भरिहें। आज आवे मोटकनो, आज खवाईथन उन्हें दुई थरिया खाना। का हुआ बूढ़ा, केका हेरत बाटिउ? का रे छगनो, अपने बड़की मम्मी का जानत बाट्यो, कहाँ बाटिन मोटकनो? हम तो नाहीं जानत है बड़की मम्मी कहाँ बाटिन। आवे मोटकनो आज, आवे आज, उनके करनी ना उतारन तो हमरो नाव सुरुवती नाहीं। बस होइ गए उनके मनमानी बहुत। मोटकी, ए भैंसिया हथिया के बच्चवा, कहाँ है रे भतार काटी नगिनिया, आय? कहाँ मरि गए है? हमार बतिया नाहीं तोरे कनुआ तक जात बा, आय? ए मोटकी। हे बूढ़ा तूढ़ा, आइ गई मोटकनो, आइ गई छुछुआए के यहार से ओहार से, घर दुआरिया दई भई भैंसियो। हाय रे दैया रे दैया, ललका दीदी, आज तो हमार जेरा एकदम जुड़ाए जात बाटे। बड़की दीदी का एतना बुढ़िया गरियावत बाटिन, बोले सरापत बाटिन, एकदम से जेरा हरियर होई गे हरियर। लागत बा आज बम्पर झगड़ा होई सास पतुआ मा झिनका। आज तो मजा आई जाई झिनका, मजा आई जाई। कहा बूढ़ा, हम तुमका एकदम से सत्यारे नजर आवत हई। हम घर दुआरिया गए रहन दिए कि गए रहन कामे से? के तुहे गरियावत बाय मोटकनो, आय? के गरियावत बाय, जौन झूठे झूठे हमें कहत बाटिउ? अरे बूढ़ा, तनी डराओ, भगवानो के हियाँ तुहे जाए का बाटे। काहे एतना झूठ बोलत बाटिउ दादा? तोरे पिछुआ हम खड़ी रहन, खूब अच्छे के गरियाई है हमें, और कहत बाटिउ नाही गरियाएन है, आय? एतना तू झूठ बोलत हई बूढ़ा। का गरियाएन है मोटकी? का तुहका गरियाएन है? तनी हमहू का बताओ तो। ए बूढ़ा तूढ़ा, हमसे ज्यादा टर्राओ ना, एका बताए दीत बाटेन। अबहीं हम अपने काने सुनेन है, एतना उल्टा सीधा गारी तू दिहू है, और साफे साफ कहत बाटिउ नाही गरियाएन है, आय? और का कहा जवाब, तब्बे तो धमाचौकड़ी होए अब्बे। हाँ, कहत रहेन, कहत रहेन मोटकनो, तू का करत हयू? कौन तू टहल करत हयू, आय? कहत तो रहेन, कौन तू लड़िया नाधत हयू? तनी हमहू का बताओ तो। अरे बूढ़ा, हमरे बड़की मम्मी से काहे तू झगड़ा करत बाटिउ, आय? आज तोहार झगड़ा करे का मन बाय का? चुप कर दहिजरो के पुतवा, नाहीं तो अब्बे उठाई के फेंकब, छपरा पे जाई के गिरबो, नाहीं तो भागिन जाओ हियाँ से, हमें गुस्सा देवाओ ना, बता दीत बाटेन। हमरे मुँहे लागो ना बूढ़ा, नाहीं तो जान लियो, अबे अनरथ होई जाई, एका जान लिहू। केका डरुआवत हयू रे मोटकी? कौन सा अनरथ कर देबू, आय? केका डरुआवत बाटिउ फलनवा के बिटिया? हमें डरुआ उरुआ ना भतार काटी, आय? बैठे बैठे खात हईन, पगुरात हईन, और बगले से तोहरे बतियो निकरत बाटे। एक तो चोरी, ऊपर से सीना जोरी। हो देखो दादा रे दादा, हमें कहथिन अनरथ होई जाई भतार काटो। तब ठीक बा, तब ठीक बा बूढ़ा, हम बैठे बैठे खाई थन ना, तो हटो, हमरे राही में से हटो। अब्बे देखो हम काव करित बाटेन। काव करबे रे मोटकी, काव करबे? कहाँ जात हयू रे मोटकी? ई बैग वैग लेके कहाँ जात हयू? जाइत बा हम नैहरे, जब हम बैठे बैठे खाई थन, दीदी बहिनी से बतुआई थे, तो हटो हमरे अगवा से, हमें नैहरे जाए दियो। हमें कोनो जरूरी नाही बा हियाँ रहे के, जो हम बैठे बैठे खाते हैं ना, अब अपने नैहरे बैठे बैठे खाब। अही रे मोरी मैया, अरे ललका दीदी, ई देखो, ई तो दाव पेच उल्टा होई जात बाटे हमरे सबके। हाय रे मोरी माई, ई तो बड़की दीदी जात बाटी नैहरे। हाय रे दादा, गाय गाय मरि गए न भैया खइहे नाही। इतना दिन से हमरे सब प्लान बनावत बाटे नैहरे जाए के, और जाए नाही पावत हन। और हो देखो दादा, बड़की दीदी का तो दाव मिल गए, अब ये नैहरे जात बाटिन। अब का होई रे झिनकी? अउ लड़ो बूढ़ा, अउ लड़ो हमरे बड़की मम्मी से, अब तो जाबे करिहे, यहीं लड़ो तू। अरे मोटकी, मोटकी रे, झगड़ा लड़ाई तनी भर का होई गे, तू बैग उठाई के जात बाटी नैहरे, केकर सास नाही बोलत डांटत बाटी ना है, तनी सा बोल का दिहन तो तू नैहरे जात बाटी, तोहर वहीं से पार होई का कि हियाँ से पार होई? तनी सा बोल दिन, जब होत है तब काँव काँव हरदम किहे रहथिन, हरदम जियब दुश्वार किहे रहथिन हमार, ना खाए, ना पहिने, ना ओढ़े, ना घूमे, ना टहरे आए। का सोची तोहार बूढ़ा, का सोची? जब हम कुछ करते नहीं हन, तो हम जाइत हन अपने माई लगे रहबे। मोटकनो तुहे अपने मन के कह दे आए, यहर ओहर छुछुआए खातिर, मुड़े पे तो तू ऐसे बैठी बाटी हमरे, और बैठाए ले आए, चुपचाप लइ जाए के बैग घर में धरो, जानी कि नाही, जानियो, तोहार नैहरे से ना पार होई, ससुरे से पार होई, ससुरे से। नहीं, नहीं, रहे दियो बूढ़ा, हमार नैहरे से पार होई जाई। हमें यही मेर का ससुराल नहीं चाहिए, जहाँ जब देखो तब काँव काँव बोले रहा थी तू। हटो, हटो हमरे राही में से, हमें नहीं रुके का बाटे, हमें अब जाए का बा अपने नैहरे, जहाँ हम बैठे बैठे खाई थन तसला तसला भर, हुआँ रुके के कौन फायदा? जाए दियो हमें अपने नैहरे। लागत बा मोटकी सहिए रिसियाई गे, सहिए चली जाई का नैहरवा, तब तो बड़ा सांसत होई जाई, बड़ा सांसत दादा। अब हटबू बूढ़ा हमरे अगवा से कि नाही हटबू? हमें जाए दियो अपने नैहरे। अरे मोटकी पतोहिया, तू झूठे बिना मतलब के रिसियाई गई दादा। एक काम करो, एक बैग धरो और आओ चलिए अयोध्या जी, राम जन्मभूमि पे राम जी के दर्शन करें। धे आओ, धे आओ बैग से, करकच बवाल ना करो दादा। चले का हुए हमरे सथवा तो जाओ, जल्दी से तैयार होई जाओ। राम जन्मभूमि अयोध्या? अरे झिनका, अब खड़ी होई के मुंह बाई के ताका का जात बाय। चल चल बूढ़ा के साथे हमरो सब चली चला जाए अयोध्या। हाँ ललका दीदी चलो। हे हमार सासू अम्मा, ई बात तो सही कहिउ। ले चलो, ले चलो बड़की दीदी का टहराए घुमाए लाओ अयोध्या, और साथे साथे हमका और झिनको का टहराए घुमाए लाओ। एक काम करित बा, हमहू और झिनका मिलके जाइत बा, पूड़ी सब्जी बनाई लेई, राही मा खाए खातिर। हाँ सासू अम्मा, बस झट से गएन और फट से बनाई के लइके आएन। चलो ललका दीदी, चलो झटपट तैयार होइके अयोध्या जी चला जाए, मेला देखा जाए। मेला में इतना भीड़ भाड़, इतना बढ़िया कुल सजा बजा बाय कि काव कही। अयोध्या ये साइड देखे लायक बाय, यही साइड जान लियो मन बसत है मन। और सबसे अच्छी बात बाय, अपने प्रभु श्री राम जी के दर्शन मिल जाए। चलो हमरे सबके तो जान लियो जीवन सफल होई जाए जीवन। हाँ, हाँ, सासू अम्मा ठीके कहत बाटिउ। अब ना जाब नैहर, ना जाब सैहर। चले अयोध्या राम जन्मभूमि पे राम जी के दर्शन करे। ए हमार बड़की मम्मी, जब जाते है तो हमहू का लइके चलो, और सथवा में फुलगेनवा का, जाई ओहू का झटपट तैयार कइ लाई, हमहू चला चली, और सथवा में हमरे फुलगेनवा चली चले। जा छगन बेटवा जा, नेक काम मा देरी केस, जाए फुलगेनो के बुलाए लाओ, और सथवा में उनके महतारी चुंगलइयो के बुलाए लाओ। काव कही बहिनी, बाज गएन हम कही के, और ई मोटकी पूरा झुंडोए बटोर के लइके जाई। आए, सोचे रहे नैहरे ना जाए, जो चली जात नैहरे तो हमार सांसत होई जात, हमार सांसत। अब तो लइके जाए का पड़ी सबका बटोर के। अगर एका ना लइके जाब, ललकी का ना लइ जाब, झिनका का ना लइ जाब, तो हमरे घर में महाभारत होई जाए, महाभारत दादा। और होई, यही बहाने रामचंद्र जी के दर्शन कराए देबे सबका, ये पुण्य मिल जाए हमें, है कि नाही? भैया बहिनी लोग, अगर आप सबका ई वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।